कहाँ रहि गइन समधिन? लागत है हमें सुंदर देख के गइन, कुछ बनावा वनावा तो नहीं लागिन घरा में। दुई रोज मतलब ब्याह बाकी है, तो हमें बेइज्जत करा चाहत हो का? लइके लड़का के पहुँचो ही लागे और हम कुछ नहीं जानित है। बताओ, ये बुढ़िया का एकरे नाई तनको अक्किल आवत है कि चली बहार वहार दी, मेहरारून के काम हम करित है। एक ठो बिटिया हमरे ही, तो पता नहीं कहाँ एहार वहार लेटी बैठी ही बाबू कि हमरे कुछ समझी में नहीं आवत है। अब बूढ़ा हमरे ही, उनके तो कुछ बिलगाते ही नहीं है। ए बुढ़ऊ, का भाई? का बड़बड़ात है? का बड़बड़ाइत है? हाँ। ई तोहरे नाई बिलगात है, का बड़बड़ाइत है? शादी ब्याह के मोहारा है, केउ भी अचानक आए सकत है मर मेहमान, और तू एक काव बन ठन के कुछ तब का करी, ना पहिनी ओढ़ी? ना पहिरी ओढ़ी। हाँ। उद्योग जगह लागत तू ही जाबे ही। अरे जाए ना, लेकिन पहिनबो ओढ़बो ना करी। फोन किया रे समधी, आवत हैं। समधी फोन किया रे? हाँ। एक सारे छिनरई आज चालू होई गए। अब हमरे मोबाइल किहे रहे तो कहीं जा बताई दियो। हमार मोबाइल बंद रहा सरऊ, हमरे मोबाइल में नहीं कहे पावत रहे। तो जा मिठाई उठाई ले आओ, पानी वानी दे का। अब आवे सरऊ, बन है रस घोर के पियाई थे। अब चाहे जौन करो, लेकिन जाओ यहाँ ला झोड़िया दियो, जाओ मिठाइया उठाइया ले आओ। खाइए सरऊ, आज बिस्कुट एका याद कर लियो, हम लाइत तो है। बताओ, यह समधी के लाइन हमें कुछ सारे ठीक लागत नाय है। सार बताओ, मोबाइल हम धरे हन, घर के गार्जियन हम हुई, ई सार फोन करे हमरे बुढ़िया के नंबर पा। आवे सरऊ आज, आज ये पानी पीहे, अब आवे तब उन्हें हम समझाइत है। यह देखो, लेहा मोटरसाइकिल फरार है। का बे बप्पा? ई कहाँ तोहरे डुडुआत रहे हो भैया, ई कहाँ मोटरसाइकिल लिए फरार हो? ए, ये बच्ची कहिया लहंगा गए रहन थोरे के फिटिंग करवावे, बच्ची कहीं ले चला चलो, तब काहे इतना बरबरात हो? का तोहर लाग बाजार आते लहंगी लुहंगा कुल फिटिंग करावे के है? अरे जरूरी ना है बप्पा, बताओ तू ही। जरूरी रहा तो पहले घर के जाओ, काम धंधा कुल करवाई लियो। महतारी तोहार अकेले परेशान ही। हम ना कर पाइब काम वाम, जाओ। ना कर पाइब? हाँ। देखत हो, तू ही मूड़े चढ़ाए हो ये मूड़े का चढ़ायन, बहिन हुए, एक्के ठो बहिन ही आई है, अब देखे सुने तो वैसे ऐसे ले जाए खड़ा कर देबे बप्पा। अरे तो कोनो टाइम टेबल एकर हुआ था मर्दे कि ऐसे चाहे जब आप मुंह उठाओ चला जाओ। अरे बप्पा, जब 2 दिन काम बचा है, हाँ। तो तू ही सोचो ना ले आई तो फिर बाद में यहाँ कामे में यहाँ बात जाबे तब। कामे में बात जाबो, और वो कार्डवा जोन धरा होगा के बटी है? ठीक है बप्पा, बांट देबे, काहे इतना परेशान हो? मोटरसाइकिल है ही, हाँ। एक ही दिन में हम बांट देबे। लिखा धरा है, जहाँ जहाँ जाए का हम चला जाबे, परेशान ना हो। बाहुबली पर गांव के बाहरे, घर के बाहरे दिखायो, बाप के सामने कुल चली नाई। और यही लागे कारड उठाओ और चुपचाप से पूरा कारड बांट के आओ। हम जाई थे मिठाई लावे। हाँ एक जने आवत है मेहर मटकऊ समधी, ठीक है? हाँ, ठीक। और आज सजवक हम लौट के आई थे, अब पूरा कार्डवा बांटा दिखाई। अब जाओ का फटाक से महतारी खात बटाओ। हम ना करवाई, बैठ जाओ। नहीं करवाई पे तोरे चपर चपर जान चलत है। एक ठो बिटिया बेटवा हिन का जनी कहाँ टहरत हिन, पता ना है। कपड़ा उपड़ा गए रहिन खरीदे, सिलावे गए रहिन, और देखा तो बियाह मूड़ा पाई गए, पता नहीं कहाँ घूमत हिन सभे। का बड़बड़ात रही? अरे ये बड़बड़ात रहन कि कपड़ा लेके कहाँ गए रही खरीदे, यहाँ बियाह मूड़ा पाई गए बाय। खरीदे ना गए ना, फिटिंग कराए गए ना। तो कराए आई हूँ। हाँ, ठीक है, कराए आई हूँ है। तू हियरा पड़वा यस कहाँ टहरत हौ? का करी अम्मा, गए रहन उहे बच्ची के संगरिया है, लहंगवा टाइट करवावे, थोड़े फिटिंग करवावे। अब ई कार्डवा परा बा बांटे कहिया, तू टहरत हो, बियाह मूड़े पाई गए बाय। ठीक है माई, परेशान ना हो, समाजे बांट देब। अभी बप्पा उहे बतिया कही के बरबरात गए हैं, गुस्सान नहीं। तब गुस्सा ये ना आई जब बांटे के परा है। बांटे के हम्मे है ना, हम बांट देब, तू परेशान ना हो। हाँ, तब जाओ बांट के आओ। तो खाना वाना खाई ली तब जाई सोचत रहे। खाना वाना हम ना दे पाई, और जा बहिनी तो दे दे, आहे जग लूट के ना, जा दे दे बहिनी, खाना खाई लिया। ठीक है। हाँ, जाओ। समधिन, अरे कहाँ है, बाथरूम में तो ना हली हो? समधिन, अरे समधिन नमस्ते। नमस्ते, आग बगलिया बैठ गए। अरे तो का भई, रिश्तेदारी लाग गए तो बगलिया अरे रिश्तेदारी तो लाग है, लेकिन तब बगली ना बैठे के चाहिए। चलो वहाँ कुर्सी अब बैठो। कुर्सी अब चले? हाँ चलो कुर्सी अब बैठो। कहाँ रहि गइन समधिन, लागत है हमें सुंदर देख के गइन, कुछ बनावा वनावा तो नहीं लागिन घरा में। अरे कुछ बनावे लाग रही समधिन। अरे तो गए रहन पानी वानी लावा, ये लेके आन, हमार बुढ़ऊ का जनी कहाँ बाटे, नहीं अइबे ना आई की है। तो तब तक पानी वानी पियाओ, अब आवत हिन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे हे, काव चलत है? अरे अब समधी आए तो पानी वानी दीत है। जय जय राम भैया। जय राम। तू एकदम निहायत मेहर मटके हो का यार? का भाई? तोहे फोन करे के हमरे नंबर पा, तो हमरे बुढ़िया के नंबर पा तू फोन करत हो, और आयो चोरवन घर बैठा हो, या खिदमतदारी तोहार होत है। रिश्ता लाग गए, चाहे बुढ़िया वाले करी, चाहे तोहरे वाले करी, उ तो एक्के बात है, घर ही में तो है मोबाइलिया। घर ही में है? तब और का? मतलब हमरे मोबाइल पे अभी तक के आवत रहा, अब जब रिश्तवा फिक्स हो गया तो बुढ़िया वाले करे लागे हो। इतने इतने बाती पर पकड़बो, शादी ब्याह लाग गा है तो ठीक है। हाँ, तो जितना लाग गवा है, बस उतने लगाए रहे, ठीक है? ठीक है। हाँ, वसे आगे तो न बढ़ाए। अब ई बताओ, उपराने हो कैसे? ए, कार्डवा लइके रहन दिया। केकर कार्डवा? केकर? अपने घर वाला। अच्छा, छपवाए तो ठीक ठाक हो कार्डवा। नीक बेकार जौन छपाए पान, तौन छपान, तो छप गए, तो हम सोचन लइ चली दे आई। छपैबो कियो तो उहो अंग्रेजी में छपवाए लियो, मर्दे हिंदी लिखाए होते हो। तो ऊ तो लड़का भेजे रहा ना, ऊ ससुर का अंग्रेजी में छपाए लाए, तो बताओ का करे? अरे चलो ठीक है, लड़के बिल्कुल पढ़िए ओढ़िए, वो नहीं कुल जान पइहैं। तब एक काम करो समधी, आइ गइबे किहे हो। हाँ। तो ना हो तो यही हाथे गोड़े हमरो कार्डवा लिहे जाओ मर्दे। ई कवन बात हो, हम नाऊ वाऊ समझ ली हवा का? अरे अब एमा नाऊ वाली कौन बात है? तो नाऊ वाली तो बात है, इतनी दूर से हम चल लइका आन तो हमें घरे लइका हो दियो ना। तो भड़कत का हो मर्दे वहाँ? ना लइ जाए को तुम ना लइ जाओ। तो भड़का वाली बात है करत हो। नाही तो तू ना लइ जाओ, रहा तो हम तो अइबे करबे जब तू ना लेके जाबो तब। तो ठीक है, चली तो समधी अब। अरे बैठो समधी, रुक जाओ, लिहे आई कार्डवा, लिहे जाओ, अब आए हो तब जाता हो तो लिहे जाओ। अरे तुम जाओ समधी, जब कहता हो तो लिहा कार्डवा। ले आई कार्डवा, तो बैठा। बैठ जाई, ले आवे दियो। का हो समधी, शर्म लागत है, नीचे मुड़वा कई का ताकत है। अब मुँह ना खुलवायो, शर्म लागत है। का भाई? अबहीं तक हम कहत रहे तब तो नाऊ बना जात रहे हो। अब वह समधिनिया जब कहिस, बस तुरंते लाव लइके चला जाई। अरे तो अब समधिन कह दीन तो अब उनका जबनिया काटे? नहीं, नहीं, बिल्कुल ना काटे। लिहे जाओ कार्डवा। वाह, क्या मुस्कुराहट है। अच्छा तो चली तो समधी अब। हाँ, जाओ। मैं बाबा टिल्लू। हाँ, वर्मा जी। अरे भैया, का है, कुर्सिया उर्सिया कुल लिखवाए रहेन तो का, तो मैं याद कर लूँ यार, दुइये दिन बचा है। हाँ, अरे ऊ चारपइया जो नाई रहा, 130 ठो कहि देते होगा, और कुर्सिया लगभग 450 रही। अच्छा। हाँ, और पूरा ऊ काव कहते होगा, रंगमहलिया। ठीक है। और जोन जयमलवा पड़ी, ऊ कुल चीजिया, हाँ, उहो रही। और हाँ, एक काम करो यार, करहिया जोन रहा, ऊ दुइ ठो कम लिखवाइन ना कुल लड़कवे, तो आज मैं बताइन ही यार उनसे, जोन खनवा बनाओ तो उनसे बात भय रहा, तो कहिन दुइ ठो करहिया ज्यादा कइ लियो। ठीक, ठीक भैया। अब एक काम करो, सुनो तो बताई, उ लड़कवा क हथवा 30 भेजवाए दिए हैं, ठीक है? और ओकरे बाद में जैसे कमवा क्लियर करो, वहाँ टेंट खोलो, बाकी 50 आयो, तुरंते ले लियो, ठीक है? ठीक, ठीक भैया, ठीक। हाँ, हाँ, ठीक। भैया, जय राम। जय राम भैया, का हाल है? अरे, वह कुल जोन लिखाए उखाए रहे हो, हाँ, हाँ। तो वह कुल देख लेते हो अपन सब्जिया उब्जिया के बारे में जोन लिखाए रहे हो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, ई चौला तो ठीक है, 75 किलो लिखा गया रहा। हाँ। ठीक है जी, इतने में ना? हाँ, हाँ, बहुत है उतना, बढ़िया, ठीक ठाक रही ना? अच्छा, पनीरियो लिखा है 16 किलो। हाँ। तो एक काम करते, तो पनीरिया 1-2 किलो बढ़ाई लेते हो यार, बहुत कम ना पड़े। नाही, 16 किलो मने माने रखा था, ओकर तू टेंशन ना ली। ठीक। हाँ। यही कुल काव लिखा रही, देखो तो मैं तो कुल गड़बड़ अभी जैसे परवर वहाँ डाले, कहीं अलग सब्जी सादा बनी। अच्छा, सूखा सब्जी। हाँ, सूखा सब्जी है। और पुड़िया कत्ती बताओ, जो मैदवा लिखवाए गए रहा, हाँ, हाँ। वो वाला चल जाई कि दूसर कुछ करे के पड़ी? चल जाई, कस्तूरी मैदा एक नंबर ऐसा चला था, चल जाई, तो टेंशन ठीक है? हाँ। देखो भैया, हमें खाना एकदम बढ़िया चाहिए। अरे, तब तू कवन कैटरर्स पकड़े हो? भकरू कैटरर्स पकड़े हो, तो टेंशन काहे लेते हो? खाना में अगर स्वाद ना रही। भैया, हमें देख लो, हाँ। जोन कहे के बात है, रुपया जितना तू कहे रहे हो, हाँ। उतना हम रुपया एग्री हुई है, हाँ। समझो? हमें ढंग के खाना चाहिए भाई, हमार मर मेहमान हमें बेइज्जत ना कराए। एको आदमी के मुंह से सुन लियो कि खाना के स्वाद ना है, पैसा ना दियो। हाँ। ठीक है। और बाकी कुल तो ठीक है ठाक लिखा है, कुल सब, मसाला सही है ना? सब बढ़िया है। ठीक है, तो एक काम करो, तोहार कितना बनत रहा? अब जैसे 50,000 भा, तो कुछ दे वही देते हो, लेबरन का पहले ही दिए के परत है ना। अब यार, तुम थोड़ा व्यवहारिक मनई हो, कुछ कम दाम लगाए लो, अपन हो ही जाए। अरे, तो 25 जैसे अभी फिलहाल दे दो, दे दी कुल कहिया कि ताकि तैयार रहे, जहिया आवे के रहे। तो ये फाइनल वाला कुछ कही तो नहीं जाना, तो लड़के फाइनल वाला वही दिना सब कही लिया जाई अपन। हाँ। ठीक है, हाँ, 2-4-5 हजार कितनी बाची हो। देखे भैया, कौनो चीज के कमी ना हो ना, कौनो कमी ना हुई, तू टेंशन ना लो। यही हमें तो डाउट रहा, ये कहते हम ना, ना, डाउट और कौनो दिक्कत ना है, कुछ दे दियो, ओकरे बाद फिर। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, और एक चीज और है भैया। हाँ। 25 तो दिन लइ ली था, हाँ। लेकिन भैया जैसे खाना बनाई, हाँ। बराती खाए चाहे ना खाए, हाँ। पूरा पैसा हमें वही दिन पेमेंट करे के पड़ी। अरे यार, तो तू बनाए खाना भाग जाबो, कहूँ कम धम पड़ जाए तब का हुई? तुहैं 20 आदमी के खाना हम एक्स्ट्रा बनाए के दे दिया। तब चलो ठीक है। हाँ। हे का पकड़ो तो ये शायद ये 16 या 14 हजार वाला है। हाँ। हेलो, हे निशानवा लगाए रहे ना। हेलो, इतना ही। यही तो काका कुल अब्बे लागत निकाल के लइबे करे। अरे तब का करी भैया, ऐसे जाए के परत है बैंक में तुरंत। चलो ठीक, हम जाई आगे देख ली कैसे अभी अगो एक ठो बांधे रहे ना, कलिहे सदिया है। मनइवन का कम ना राखे भैया, दो एक ठो एक्स्ट्रा के लाए। अरे अब तू ओकर टेंशन ना लियो, ठीक है? ठीक है, जय राम। जय राम भैया। मजनुआ, ए मजनुआ, अरे सारे घर द्वार छोड़ के कुल गायब रहत है, शादी ब्याह। का भय? का भय? हाँ। ये गए रहन तो ससुररिया नेउतवा दे आन भैया। तो का भय, कुछ खाए वाए वाला दिए ही बूढ़ा? खाए वाला? अरे तोरे बूढ़ा ये कार्ड देहिन भैया, वारियन से लौटे लागेन तब। तो हम कार्ड का करब यार? कार्ड? अरे तो ये सदिया कार्ड हुआ है और कैसे कार्ड हुआ है? हम्मे शादी ब्याह नाहीं करे के, ठीक है? हम ओसे फोन कइके बतवानन है, उ हम्मे साफ लेखी बतवावत ही। अबहिन कुछ बिगड़ा ना है बप्पा, अबहिन सदिया के बिगड़ा ना है, सारे नहीं के गोली गोला गाड़ी, ओकर बाद डीजे उजे कुल बन गया, ओकर बाद बिगड़े ना है ससुर तुहे कुछ। तो का बिगड़ गया बताओ? अभी का बिगड़ गया है? हाँ। हमार इज्जत ले बिया ससुर, मारब यही से कपड़ा ये फाट जाई तो। तू समझन ना है का पकड़ो? उ लड़किया में कमी है, सदिया के बाद हम फंस जाब कुछ। तो ये चीज ये पहले ससुर तुहे बतावे चाहिए। अरे गोला बन गए, गाड़ी बन गए, डीजे बन गए, क्या का जे हम कैंसिल कराए आए? हाँ, अरे बाप, पहले बताओ कहीं हमें ना, जब हम आज ओसे बतवानेन, बिजी बताव रहा, तो पूछन के हुए, तो कहा थी कि हम तुमसे सदिया मन रखे खत्ती करी थे, अपने अम्मा ऊपर दबाव मा करी थे। अरे तो ससुर ये पहले बताए दे हुए तो कि हम दूसरे से बतवाई बाटे, तो का करे तरह हम बवाल करत? देखो, सदिया के बाद हम अपन जिंदगी बर्बाद ना कर पाई एक ठो लड़की खत्ती। हले ओकर पकड़ा झोरा और जाए के कह दो बुढ़ऊ से ना, फोन लगा के कह दो कि शादी ना हो पाई, जौन करे खो जौन कर। हाय रे बाप, हम नाई जानत रहन या ससुर बदल जाए। अरे हम कवन मुँह लइका हम समधे के लगा हम फोन करी, अरे कुल वो बनाए छोड़ाए ली सोई। अरे हम हो इतना बन बयाना कुल जब दे लइ लिहन, ओकर बाद ई ससुर या मेर बदल गए। लागत है बगैर जेल भये हमार अब छुट्टी नाई है। इतना नालायक लड़का हम्मा नाई पता रहा रे। ये चीजिया ससुर पहिले बताए देवत कि बप्पा रे हम दूसरे से हम बतवाइत बाटे, तो इतना हम दुनिया के बवाल उखमा झमका करे जाइत करे। ई मारी से हम्मा मिटाए दी, मारी सामान नाक पूछ कटाए के कुल धई दे ससुर। अरे जिलेबी के पापा, बहुत गजब होई गए। का भय दादा, का भय? अरे समधी फोन किए हैं। का भय बताओ? कहत हमार बेटवा बियाहवा नाई करी। बियाहवा नाई करी? हाँ। अरे तू सठियाई गई हो कि ऊ सा सठियाई गए है? अब नाई जाने तो किए रे फोनवा, कहत बियाहवा हमार बेटवा नाई करी। आखिर का बात है, कुछ बताई नहीं कि कौने रीजन के वजह से नाई करी? अब समधी तो कुछ नाई बताइन, खाली इतना बताइन हवै। कुछ बतइबे नाई कि आखिर का दिक्कत है? कि हमार बेटवा बियाह नाई करी। नाई करी? हाँ। मतलब ऐसे डायरेक्ट कह के छुट्टी पाई गए सरऊ? छुट्टी पाई गए। उनसे ही लागे फोन लगाई दियो और उनसे कह दियो कि या तो बतावें कि आखिर का वजह है, गाड़ी घोड़े में कमी है या दर दहेज में कमी है या रुपया पैसा में कमी है, तो ओका पूरा करा जाए। ई कौन मेर के कि मुंह उठा के कह दिन कि नाई करी? यही मेर के होते कहूँ, उनसे ही लागे फोन लगाओ और उनसे पूछो सरऊ से कि आखिर का परेशानी है। लेकिन एक हे लाओ फोन हमें दियो तो बताई। हेलो, एक काम करो समधी, अब चाहे जवन होइ जाए, यही लागे 5 मिनट के तुहें टाइम दीत है, हमरे मोहारो लड़का के लेके पहुँचो। आखिर कमी का है, रीजन का है? दुई रोज मतलब ब्याह बाकी है, तो हमें बेइज्जत करा चाहत हो का? लइके लड़का के पहुँचो ही लागे और हम कुछ नहीं जानीत है। रखो फोन ही लागे। हेलो, पकड़ो। कहाँ है वो पहलवानवा, कहाँ है? बुलाओ। ए जिलेबिया, हियाँ रे, बैठो। तुम नाक कटाई दीन ससुर, जौन मर्जी में आवे, जौन करत जाइए। का बप्पा? का भय? अच्छा, ई बताओ, तोरेन में तो कोनो बाता कहानी नाहीं भय है, बैठो। कैस बाता कहानी? उसे मजनुआ से बात वात तो नाहीं करत रहे? नहीं तो। आखिर वो कैसे इनकार के कहत हम बियाहवा नाहीं करब? हम क्या जानी, हमें का पता? तै नाहीं बात वात करे है? नहीं। कौनो दिक्कत तो ना है तोरे तरफ से? नहीं। फोन आए रहा समधी का। का कहत रहे? डायरेक्ट कहत हैं कि लड़कवा कहत है बियाहवा ही नाहीं करब। कह दियो लड़कवा और लड़कवा के बप्पा। हाँ। दोनों जने कहिया ना, हाँ। उनके टांग लाइव करत जाए। अब्बे वही फोनवा लेके कहे हन। बहिनी तोहरे में अगर कौनो गलती मिला तो ई जान लेब कि तू हमार बहिन नाहीं हो, का जाने रहे हो। अरे कौनो गलती ना है हाँ, भैया। तो कौनो गलती ना है बहिनी, तो तू आराम से बैठो, अब आवे दियो, ओकरे बाद ना पता लागी उन्हें। हाँ, तो उन्हें कहेन, अब्बे फोनो बतिया करेन, तो कहेन तुरंत है। का कहेन? कहेन, 5 मिनट में घरे तू पहुँचो बस। वहीं का कहेन? कहिन, ठीक है, हम लेके आई थे लड़का। आवत है ना, तो बीच में बोलेउ ना, अगर आनाकानी नाही, पहले सुलझावे कोशिश करो, हरदम कुल जगह ही दबंगई ना रखाओ। बहिन के बात है, हाँ। हमरे अगर हमार मान सम्मान गए, हाँ। तो जान लियो उनके बेटवा गए। हाँ, ठीक है, पहले ओका कुल थोड़ा कोशिश करो, बच्चा 2 दिन बचा है। हम बतवाई लेबे, जहाँ वही में बात आई तब तू बोलेउ। अभी 2 रोज बचा है ब्याहे के। हाँ, तो अब कहूँ ही वो हो, तो वो कुल तो लाज रखे का है। लाज रखे का है, अगर सम्मान हमार गए 2 रोज बचा है, तो आज वही मेरा ऐब लगाइन है, हाँ। और बिहान अगर कौनो बात होई गए। अबहीं ऐब नाई लगाइन, यह तो नाई क्लियर है कि इनकार की। अब वह तो नाई पता चलत है, आवे दियो भाई। आवे दियो, आवे दियो, तब हाँ, तो कहीं नहीं आवे का, आवे दियो, वही लागे बैठ के बातचीत करा जाता है। अरे, इतना देर होइ गए, तू कह रहे हो 5 मिनट में आवत है, अभी दिखाए नाई पड़े। अरे, उते हुई है, डराए का हो गए हुई है, आए तो गए हैं, ले। हाँ समधी, का करे बोलाए रहे? का करे बोलाए रहे? हाँ। अरे पूरा हमार घर में नरक कइ डारो, का करे बोलाए रहे? तू कैसे शादी इनकार करे हो कि लड़का ना ब्याह करी? बेटउआ, मैं जब हम जान पानी के ससुर कहिस कि हम अंते कहूँ बतुआइत बाटे, तो हमका अब हमारा इज्जत या जात देखन, तो हमका ठउए मिनहा कहि दे। ठउए मिनहा कहि दी? का रीजन है बच्चा, का बताओ? का दे ले में कौनो चीज के कमी होई गए या कौने चीज में कमी है, बताइबो? का बताई? का बताई? हाँ। जौन हकीकत होगा बताओ। कौनो ऐब तो बताइबो ना कि हाँ, तोहरे बहनिया में ऐब है, ऐसे चाहे जेके बहन बिटिया के शादी ब्याह तय कराई के ओकरे बाद में कैंसिल कर देबो। बताई तो मनबो। काहे नहीं मानब? काहे ना मानबो? हर बात तहार मान गए। हाँ। अब ई नहीं मान जाई, कौनो ऐब है तो दिखाओ। जौन हमार बप्पा कहते हमार लड़का बतुआत है, वो हम खाली तोहरे घरा तक पहुँचे तक के ना, ठीक है? अच्छा। ना हमहू आए, पहले आए के गिर पड़ते तोहरे घरा, लेकिन हम ऐसे फोन लगान, 3 दिन फोन लगान, तीनों दिन बिजी रहा, यन्ने वन्ने 3 दिन तीन मेर के लड़का के नाम बताई, रिश्तेदार हुए, मामा के लड़का हुए। तुहसे रिश्तवा जुड़े से पहले ओके केहू रिश्तेदार नहीं रहे, होए नहीं सकत है ऐसन कि केहू बतुआत रही होए। सकत है, हमरा लगे फोटो गए, हम फोटो देखेन, अपने बहन के मोबाइल लेके चेक करो। लाओ मोबाइलिया दे तो, देखी त कैसे बतुआत है। हाँ, तहार तो हम जनवे लियब। ई के हुए? देखी ला, हम नहीं देखे दिया। तुहे का देखे दी, तोहरे ही नाते कुल बिलान है, माई हो। अरे बाप रे दादा। पूछ के हुए? किया हुआ बहिनी? अरे अम्मा, एक ठो लड़का हुआ। मारब मुँह फूट जाई। एक ठो लड़का हुआ है, हमरे से बताए एको जबान। क्या तोहरे सब अंगरात रहे हो? हैं? मुहरो पहुँच गए तब आज यही मेरे करत हो। क्या हुआ ई? अरे भैया, ई बुआ का लड़का हो, ऐसे हम शादी करबे। शादी करबे? तो ये बतिया पहले बताए होते, घचवा पकड़ ऐंठ दी, मारे इज्जत ले लिए। हैं? दादा, ई तब हमें इन्हें लोग कहिया का करे मोहरो बोलवाए, ई बेइज्जत करावे कत्ती। चाहे जितना पहलवान, चाहे जितना बानासुर बन जाओ, अपान सिक्का खोटा रही तो केहू पे अंगुरी ना उठा सकत हो, इतना याद रखियो, जाने हो? सबसे ज्यादा अफसोस आज हमें अपने घर ही पे भैया। हाँ। आप लोग से हम क्षमा चाहित है, आप लोग जा सकत हो। हाँ, तो अपन ही देखो, अच्छा बस सदिया से पहले कुल पता चल गए, जौन गए पैसा कौड़ी भाड़ में जाए। ऐसा नहीं भैया, लड़की ना चाहिए। ऐसा नहीं भैया, सुनो हमार बतिया, हाँ। हमहू का नहीं पता रहा, हाथ जोड़ के तोरन से हम माफी मांगी थे, ठीक है, हम ऐसे हारा, ऐसे खड़ी।